उर्र। ला। ला, ला। ला, उर्र, उर्र। उर्र, उर्र। हमरा सबके चला। हाँ। ओए, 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 ओए। ओए, ओए भाई। हाँ। कहिया बेचियो? हाँ, ले जाओ। हाँ, ले ही तो आए, तू आए हो। एक चोटी वाला ले जाओ तू। हाँ? एक चोटी वाला ले जाओ तू। ये ये तो पाले है का? हाँ, ये देखो साइकिल की छगड़ी जौन है, तो एक चोटी वाला। ए? हाँ, वो तो ही। हाँ। दमो भैया बताओ। अरे पहले देख तो लियो। अरे दमो तो बताइयो। कोई छाट देख लियो। तू छाट का देखियो? हाँ। बताओ दमो बताओ। ये पाठ की पाठा? हाँ? पाठ की पाठा? हमें तू आन्हर है काना? हाँ? तुम्हें दिखाई ना देता है पाठी है पाठा? हाँ? खसी है। ए चेलवा। भैया, ये पकड़ तो। एकर दाम बताइयो भैया। हाँ, सिंगल छाती खाई। हाँ, हाँ। एकर दाम कितना है? हाँ, 15,000। अरे यार, कुछ कम दे। जाओ, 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 मुर्गी कहीं खरीदे, जाओ। तोरे बस के नहीं है, जाओ। हमें जाओ, तू जाओ। तोरे बस के नहीं है। बताए, झाली झुटका चरा तो कुछ समझ में आवत तोरा से नहीं। अरे हम लेके गई हो तो कुछ मुँह पइहो। अरे तो पइहो ना तो देख ले, एका देख तो पहले। हाँ? बताओ, 15,000 मांगत है हो तू। हाँ। हाँ? चलो, हम 10 पैसा कम दियो और का? हम बताइए कितना दियो हम? हाँ। देख भाई, गड़बड़ न बताइयो, नहीं तो जानत है ना। हाँ, समझ में आ गई। मैं एक 9,000 दियो। चल भाग, भाग। चल निकल। हाँ। जब ओकर ना दे, तो एका दे दियो। एका दे दो। हाँ? एका दे दियो। महंग पड़ी। एका दे दियो। 18,000 खाई है। 3,000 भरते हो का? मैं तुम जाए कहीं मुर्गी उर्गी ले, बॉयलर वाली। जा। हैं, तोरा बस के नहीं है, जा। भाग। गजब बेइज्जती है यार। अरे यार, 9,000 लायक तो है ही है। एक किलो भाई, ये कितना लायक भाई? बहुत ज्यादा है। 1,500। 1,500? हाँ। मैं देखा भाई, हमें किलो कहाँ पे 1,500 चाहिए हो? ये लठिया देखत है ना? हाँ? हाँ, तो डार दे, इहो लटकाए रही। चल, निकल। अब ना, बच, बच, जा, जा। हाँ, तो चल। हाँ? भागत, भागत है कि नहीं? जल्दी आऊंगी, क्या राम आसरे क्या देखा है? हाँ, जा, ले ले, चल, भाग। चलो, बैठो। चलो, ना बेटी। सारे ना ज्यादा पैसा नहीं। तो आपको ग्राहक ना आई है। हाँ, बकरी खरीद हम ये आए हो ना, जा, ना देते हो। जा, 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 कहीं ले लिया मुर्गी। जल्दी राम आसरे के में आप जाइए वही में। हाँ, जा। अब देखा मुंह में कैसा लग जाइए। अबे जात है कि बताओ। हाँ? की बाबू, नहीं वही थे। हाँ। का भैया, जइहो? तेरे आ गयो? हाँ? भैया कह रहे कि नहीं आयो तो जाए कहीं मुर्गी उर्गी ले लियो। भैया का करी, कहे रहन कि आवा राम आसरे, तो कहन भैया हम हमरे बिकबे ना करी अब। हमें मैं 18 से एक पैसा कम ना ले। तो का लेत होय तो बताओ। दूधवा कितना देत है? दूध तो इतना तीन तीन बच्चा दिए ही है। हाँ? ये मार, मार उसको खूब। तीन बच्चा दिए रही है। जी? हाँ, तो राजू अंडू है। और तीनों बच्चा पी के एकदम अघान रहे नहीं से, और तीन चार जनी बुखारे परेशान रहे, उहो दूध देत रहे 1 लीटर और नॉन से। क्या बात है? हाँ। अबे, सिंगल छाती है, देख तो, देख कायदे से। अरे राजू अंडू है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया। अरे भैया कुछ छोड़ दा, हम लोग कुछ काम पाए, ओमे कितना गोश्त निकली राजू? एक पैसा ना छोड़ी। हमें तू काटे वाला है, का रे? हाँ। हाँ, हाँ, 18,000 तक तो हम ना छोड़ी है। हाँ, हम तो सुना, पाले वाले हैं। हमारे पास 11,000 रुपया बा, देखो ना, मैं चली। तब चल, निकल। देखत है, एकदम कड़ी कड़ी नोट धरे है, देख ला। धर, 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 धर। देखत है यार। लेके चल, लेके चल, लेके चल। 18,000 दे, बस बताओ। 18,000 ना देब। हमें तीन बच्चा देत है। तो 18,000 में ठीक बा हो? ज्यादा है। हाँ? ज्यादा बा। कितना में निकली माल? माल यही। अबे जा कहीं मुर्गी उर्गी ले लियो। अरे 15-13 किलो मिली। 15 हाँ, लो, चलो। अबे पैसवा दे पहले, पैसवा। पैसा ले ले। पैसवा दे। चल, चल लेके भाग। हाँ? चलो, तू कोई नहीं। तीन बच्चा देता है। तीन बच्चा दे, तीन बच्चा। तीन बच्चा दे, चार बच्चा दे, उसमें मतलब ना भाई। हाँ। लइके जाओ, आरी बगले ना दूध पियाए, बहुत काजे के।